भैया, आप सबका हनुमान जयंती की हार्दिक शुभकामनाएं। हम आज आए यही भैया बिजेथुआ धाम दीप जलावे। यह मकरी कुंड किनारे देखा, असंख्य दिया जलत हैं, जौने कौनो गिनती नाहीं है। जैसे हनुमान जी के अतुलित बल रहा, वैसे असंख्य दिया जलत हैं। भैया, हम बाटी बिजेथुआ धाम, और आप सबके जे जानत होवा ठीक बा, जे न जानत होवा, हम ई बताए देई, ई उहै जगह है भैया, जहाँ हनुमान जी कालनेमी राक्षस के मारे रहेन। जब संजीवनी बूटी ले गया रहेन, लक्ष्मण के वीर घातनी शक्ति लाग रही, तब इही जगह पर रुका रहेन। कालनेमी साधु भेष में इही मिल्या रहे। और इहै मकरी कुंड तालाब है भैया, जहाँ हनुमान जी स्नान के रहेन। और इही मगरी के रूप में अप्सरा मिली रहेन, बताए रहेन, ओकरे बाद कालनेमी की मारे रहेन। उहै मूर्ति बाबा बिजेथुआ धाम में बा, उ बनाई गई मूर्ति नाइन भैया। जे जानत हा ठीक बा, और जे ना जानत हा उनका बदे हम कहत है भैया। अब हम बैक कैमरा से आप सबको पूरा नज़ारा दिखावत है। जय जय श्री राम। देखा भाई, ये कितना दीपक जलत हैं और कितना बढ़िया लागत, एकदम स्वर्ग दिखात है बाबा बिजेथुआ धाम। जय जय श्री राम। देखा भैया, बहुत सुंदर नजारा बा। आए के बाद जीवन धन्य होइ गै भैया। देखा भैया, हमरे मनोज गुप्ता परम मित्र हुआटेन, साथे आए हैं। जय जय श्री राम।